इतना इजी समझत है का? उसी को करके बुलंद इतना चढ़ा हूँ जैसे तैसे। तो भैया, आज सवेरे सरसों ढोवत ही और जान लगी होली काल बीती है, आज सवेरे से लगा ही सरसों में। अम्मा हरे काटत यहाँ सरसों। और दोस्त, का हाल बा? ठीक है बा। मजा आवत बा गेहूं कटवाई में? खूब मजा आ रहा है गेहूं बीच में खेत में। अच्छा। हाँ, खूब अच्छी मजा आ रहा है। गर्दा माटी लेता है? खूब लेता है, धुआंधार, धुआंधार, धुआंधार। कहत रहे बिजली काम तोहार बढ़िया नंबर एक। हाँ, उ नंबर एक के रहा, उ बढ़िया रहा। जवन कहता तवन खरीद के ले। करत रहा बढ़िया, जवन है फर्स्ट क्लास, दू रोटी खात रहा। हाँ, ये बात सही रहा, हमने कह रहे ना कि हम अच्छा, गर्दा माटी जवन है भौजी गरियौतौ होई। हाँ, तू ओथा का बोलिया था, आरे आरे गरियावत होई मन में। कहीं पता ना का करत रहा। खेती बाड़ी तो सुनबा है। हाँ, तो सुनबे करबे करी। हाँ, यही बरे कही तो मन लगा है कि जवन है बहरे चला जा कमा धमा। हाँ, ई बात सही है। अभी हम चला जाता ही बहरे, अब नहीं रहा भैया। अरे, अब या साल गेहुआ कटवाए ले। अरे, हम ना काटब भाई, नहीं भाग जा भाई हम। का करब, गेहूं काट कटवाए ले ना, लड़कवन का खाई? अरे, लड़कवन खाबे करी ही। अरे, जान ला फसल भाई में जवन है इतना बढ़िया, अब ओका कटवाए ले। हाँ, ओके, ई बात सही हो, ओके तो कटवाई ले, निपटाई ले, 4-5 दिन का काम है। हाँ, हाँ। उड़ास ले, धाई ले, घर में धाई ले, तब निकली ना। हाँ, हाँ, तब। ओकरे बाद जौन चीज सीजन आए, वो अपन करी। और का, करा अब। का गावत आ राजू? बड़ा गजब गाना गावत है दोस्त। भैया, हमारे खेतवा में जला पालई लगा रहा। अरे आओ, हो रे खदेरा भाई। खेतवा में। लीलगाय का झुंड जौन है। हट! ससुराए पूरा फसलिया बर्बाद कइ देता है, मारे है एकदम गेहुआ हेंगाइ देता है। बतावा, गेहूं पक गवा है। जा! आवत ही ससुरऊ हरा, आइ गए। अरे, कहाँ जात है वो चली? अरे, जौन है, वहाँ गांजा पियत रहे। हाँ, तो इनका भेजे रहे जौन है सरसों काटे बरे, तो हुआँ नदी में नीचे बैठ के गांजा पियत रहे। अरे वाह, वही जौन है नंदलालो रहे ना, नहु पियत रहे। कहे रहे जौन है सरसों जा काट ले, दुई बोझ बा। हमका मारे लो तो। अरे नहीं अम्मा, ओकरे बाद मारे ज्यादा नहीं, बस ऐसे छुबे भए। काहे छुए हम यार, बताओ काहे छुए? काहे मारे बताओ? भैया राम राम। राम राम। और का हाल बा? ठीक बा। होली कैसे बीता? बढ़िया बीता भैया। हम आए नहीं पाए यार। अरे आए नहीं पाए, ठीक हो भैया, लेकिन भुजिया खाए। अच्छा, अच्छा। भुजिया खाए। ये बड़ा दाम सुना है यार। अरे, हर एक चीज है, तो काम ना रहे। भाभी बना रही है। हाँ, हाँ। मस्त बनाई। और घरे यार, विशाल चाहत रहा। बैठा के। चली को वही। क्या बिस्सा बा? बात जो है, 12-13 बिस्सा बा। 12-13 बिस्सा बा, 1 किलो बिस्सा बोआ भैया। 1 किलो बिस्सा? हाँ। बड़ा महंगा चल जाएगा। महंग तो पड़बे करे भाई। हमका लगा था 1500 पहुंच जाएगा, हाँ, क्या? हाँ, 1500। चलो, बढ़िया बताइएगा। यार, सोचा था अब की जो है, बढ़िया चली दे जो है, अब पाँच छह गाय और रख लिए। अच्छा, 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 तब ठीक बा। और जाना था, हरियर रहे, तबे हाँ, हाँ, तबे खाई। हाँ। चलो, ठीक है। आइए, पानी पी ले। पूरा मार नहीं पाएगा। ठीक बा। पूरा काम है। बोला है, बोला। बोला भतीजा। तेरे नाहीं परता, कुछ बढ़िया कायदे से काहे नाहीं परता? अच्छा। 9 किलो।